का यार दोस्त, कौने बाती कहिया दोस्ती, जब तोहरे रहती हम्मे इतना दुख परेशानी झेले के पड़े? देखो भैया, नवरातन चलत है और तोहरे ये दोस्ती के चक्कर में ना हम्मे अपने पिछवाड़े पर हरदी नाई लगवावे का है, एका जान लेओ। भाई महाराज, तू फोकटे में डरात हो मर्दे, काहे का हरदी लागी? अपना कौनो काम कहत हो तो 2 मिनट के अंदर तैयार होइके 3 मिनट में खड़ा होइ जाइत है, और हम आज कहित बा कुछु तो हरदी कहत हो लागी, काहे का हरदी लागी हो? देखो भैया, नवरातन चलत है और गांव गांव में लाखैरन के कमी नाई रही। मोटरसाइकिल लइके निकरिहे, कहूँ यह गांव में, कहूँ वह गांव में। और एका जान रखे रहो भैया, हर गांव में ना लाठी में तेल लगाई के रखे होइहैं, खाली खाल हमरे तोहरे जैसन लाखैरा का सोझुआवे खातिर। तो सतर्क रहो ना, तो वही में ज्यादा बेहतर बा, भलाई है। नहीं तो एका जान लियो, जब घर आइबो मेहररुआ देखी ना, तो कही कहाँ कहाँ भवा है ई। तो का मर्दे सामी, तू का चाहत बाटेउ कि ना जाई हम? अरे यार, फोन पे फोन लगाए के ना हम्मे परेशान कर डारे ही, कहत ही आज आओ, आज आओ। हम काव कही वसे कि यही बदे नाई आइत है? अरे यार, थोड़े का हमार मजबूरी समझ और चला चल हमरे सथवा यार ना, बहुते बड़ा एहसान होई तोर। भाई देखो, चला तो चलित हम, लेकिन तो जनतेउ नाई मेहरारू का हमरे, कहूँ जानी पाए ना कि हम कहूँ ऐसन वैसन जगही पे गए रहन, तो का बताई तुमसे भैया, हमार दाना पानी घरा से ना कुलिये उठ जाई, और मेहरारू का प्यार तो हम भूलिन जाई, भूलिन। कसम से राम जाने बताई ना तो तोहरे जैसन डरपोकना आदमी हम आज तक नाई देखेन बाटे। और डरपोकना काव, एहमे तोहर हुसियारी है, हुसियारी। अरे तू कौनो जगहिया कहो तो हम दौड़ के आई, खाना पीना छोड़ के कपड़ा लत्ता पहिन के हियाँ तुरंत हाजिर होइ जात रहन। लेकिन आज जब हमार गर्ज पड़ी है तो तुहसे कहित बाटे तो तू हम्मे आँख देखावत हो, उंगली देखावत हो कि हम नाई जाबे। 75 ठू वजह गिनावत हो कि यह कुछ कहिए, वह कुछ कहिए, मेहरारू हमार ऐसा कह दी, मेहरारू हमार ऐसा कह दी। एहमे डरपोकना वाली बात का बा हो? एका बताओ तू, हम्मे तोहरे चलते चली आपन इज्जत पानी कुल हम गवाई देई? आय? अपने मेहरारू का प्यार खोई देई? ओकरे नजर में हम गिर जाई? अरे तुहसे कहित बा हम, नवरातम खतम होई दियो ना, तू हम्मे सिवाने में नहीं जहन्नुम में लइके चलबो, तो वहू बनवारी चले के लिए तैयार रहिए। लेकिन अबहीं बतिया मानो, नवरातम चलत है, गांव के सारा लड़के सतर्क होइहैं, गांव के कोने कोने पे नजर गड़ाए होइहैं, तो बतिया हमार मानो तो शांत होइ जाओ और अपने वनहू का शांत कराई दियो। अरे शादी बियाह वाला होइ गयो ना, कहूँ पकड़ गयो ना, पकड़ गयो ई, तो मुंह दिखावे लायक नहीं रहबो जवार महिया। अरे वाह भैया वाह, तुहें कहूँ मिले जाए के होत रहा ना, तो एक आखर हमसे कहत रहो ना, तुहसे सवाल करत रहन ना, कौनो जवाब पूछत रहन। बस खाली खाल मोटरसाइकिलिया निकाल के ना एक्सीलेटरवा ऐंठत रहन कि चलो बैठो। और आज तुहसे जब हम कहित बाटे तो दुनिया भर का हम्मे तू परपंच सुनावत हो। अरे वाह बप्पा वाह, अब का काका, तुहू मर्दे स्वामी, यह बुढ़ौती में आशिकी के चक्कर छोड़ दियो, नहीं तो कहूँ पकड़ में आई गयो ना, तो यही आशिकी के चक्कर में तोहरे लोग का हड्डी हड्डी चूरा होइ जाई। अब बुढ़ौती महिया ना, एका जान लियो कौने कौने चीजी खातिर तरसे के पड़ी। त ये का करत है रे? ये का करत बाटे? ससुर नहीं के, तब नवे से आए के खड़ा हो, खाली खाल टुकुर टुकुर ताकत हो, बात सुनत हो, बताए नहीं सकत हो कवन काम है, कवन काम नहीं है। पहली बात तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग ई वीडियो पूरा देखा जाए, बहुत मजा आवे वाला बाटे। और कमेंट करके बतावा जाए कि कैसा लगा वीडियो। चैनलवा का भैया, बाबू, बहिनी सब्सक्राइब कर लिया जाए। आपे लोग के प्यार सपोर्ट के जरूरत है, बहुत मेहनत करीत है। अरे चुप रहा मर्दे कल्लू, तू तो और एकदम से ना यार, हमार तो हियाँ लुटिया डूबत बाटे। बताओ यार बनवारी दोस्त, तू चलबो हमरे सथवा कि नाई चलबो? ना चले के हो तो साफे साफ बताओ, और हम चली केहू और कहीं तेल मालिश लगाई। यार भैया, तू हमार बतिया काहे नाई मानत हो यार? लागत है ना, तुहें अपने शरीरिया के मोह नाई बाटे, तबे तू यह मेर के जिद पाले हो। अरे अगर जो कौनो कुत्ता हुआ तो ओका समझाइत ना, तो ओहो एक चक्कर समझत कि हाँ, हमरे मालिक यह कहत है, लेकिन तू हमार दोस्त होई के अपने दोस्त का बात नाई समझत हो यार। देखो, हम्मे दुनिया का नाटक नौटंकी नाई सुने का है। तू हमार दोस्त हुओ, तोहरे लिए हम हर सुख दुख में खड़ा रहित है। तो जवन तुहें हम कहित बाय, ओका तू करबो कि नाई करबो, एका बताओ साफे साफ। ना चले के हो तो बताओ, चले के हो तो बताओ। रुको यार, रुको, बताई थे तुहें हम। कलुआ, ई बताओ ते कौने काम से आए है? कौन काम बाटे? बताओ हम्मे। और अगर जो कौनो काम नाई हुए ना, तो सरऊ चुप्पे, चुप्पे मार ना, उल्टे पैर लौट जाओ। अरे ए बप्पा, हम तोहरे लगा फालतू में नाई आए बाटी। अम्मा भेजी बाटी, कहिया जाए के अपने बप्पा का बुलाए के लइके आओ। तो आए के देखित बाटे हियाँ आशिकी चलत है, प्यार मोहब्बत चलत है, तो हम कहेन लाओ 2 मिनट सुन ली पहले, ओकरे बाद कही कि बप्पा कहिया अम्मा बुलावत ही। देखेउ भइया, देखेउ, अरे तुमसे काव कही यार, अबहीं यहाँ से निकरा नाई बाटी हम, और मेहरारू हमार लड़िका के पठाई दीस बाटे कि जाओ अपने बप्पा के हेर के लइके आओ। और अब्बा यहाँ से चला चलित हम ना, तो पता लागत कि मेहरारुआ हमार खटिया खड़ी कइ देत है। अरे यार मर्दे सामी, तू मेहरारू से अपना इतना डरात काहे हो? आय? तुहे नाई जाए का है, तुहे खाली खाल हमें छोड़ के आवे का है, समझो बाटे? तुहे एका नाई कहित बा कि चलो तू टार्च दिखायो हुआ। अरे तू हमें मोटरसाइकिलिया पर से छोड़ दियो और अपन हमें जहाँ जाए कोई चला जाबे। अगोरेओ, अपन काम खत्म कइके हम चला जाइब। तो इतना डरात काहे हो मेहरुआ से यार अपने तू? यह तो तू जान नाई पायो बाटे, जे मेहरारू से डरात है ना, तेकर जिंदगी ना बड़ा सफल होइ जात है, समझो है? बहुत समझ लियो कि एकदम से ना वह स्वर्ग में जियत है, स्वर्ग में, जे मेहरारू के डरात है। और ऐसा यार मेहरारू के डराए के चाही। और दूसरी बात मर्दे, जे मिले जात है ना, वह तो नाई पिटाते उटाते उतना, लेकिन जे मिलावे लइके जात है ना, वो नहीं तो पिटात है, वो नहीं तो हत्थे चढ़त है सबके। अरे बप्पा, तू हम्मा एका बताओ, अम्मा बलाई बाटे, तुहें चले का है कि नाई चले का है, कि यही मिले मिलावे के बाटे तोहरे सबका? देखो भाई, अगर जो हम नाई जाए पाएन आज मिले, तो एका जान रखे रहो तू, आज से हमार तहार दोस्ती वोस्ती कुल खत्म। नाई यार दोस्त, ऐसा ना बोलो, ऐसा ना बोलो, हम तहार व्यवस्था करित बाटे। कलुआ, एक काम कर, इनके साथे ते चला जा, मोटरसाइकिल चलावे जनते बाटे, जहाँ ये कहिए ना, वहीं इन्हें छोड़ दिहे, और ओकरे बाद सीधे निकल जाए कौनो चौराहा पर, यहाँ होटल वोटल बैठ के यहाँ चाय पानी पिए मस्त। जब ये फोन करिहे, तब आए। अरे ई का यार, हम तुहसे कहेन तुमका चले कहिया, तू अपने लड़कवा का भेजत बाटे हो। अब मान लियो पकड़िन जाई तो काव कहिया सब जने, आय, काव कहिया? अरे यार जाओ, ठीक है, ई डरा तुहू को बाटे, केहू पकड़ न जाई। और हम गेन अगर जो हम पकड़ गेन ना, तो ना घर के रहबे ना घाट के रहबे। और बेटउआ हमार जाई तो ओकरे ऊपर केहू सक्कव नाई करिहे, जान पायो बाटे। मेहरारू हमार बुलावती बाटे, हम जाइत बाटन घर की ओर, और तोहरऊ सब जाओ, अगर जाए के हुए, ना जाए के हुए तो बेटवा के हमरे घरे भेज दियो। वाह दोस्त वाह, बहुत अच्छा सिला दिहो बाटे ना तू हमरे दोस्ती कहिया। ए बप्पा, हम जाब तो, लेकिन एक्कै शर्त पे जाबे। मेला आवत है नवरातम के, 500 रुपया मेला देखे के चाही हमें। अरे ए कलुआ, तै चल, तै चल हमरे सथवा, अच्छे से हमार कुल काम धाम होइ जाए, जौने चीज खत्ती जाइत बाटे, तोका 500 नाई 1000 रुपया हम देब मेला देखे खत्ती। चल यार पहले। जाओ, जाओ, अच्छे से, ध्यान से थोड़े कहिया, यार वार देख लियो, आदमी आदमी ना ताड़ा तुम्हें केहू। चमकेला चंद बदनिया, लागेलू माई दुलहिनिया, कि लीलरा प बिदिया सोहेला, कि लीलरा प बिदिया सोहेला। ए माई हो, ए माई हो, कइलू सोलह सिंगार, रूपवा मनवा मोहेला। ए माई हो, कइलू सोलह सिंगार, रूपवा मनवा मोहेला। अरे कहो दीदी, अबहीं तो कलुआ के बप्पा देखाए नाई परे, मने कहाँ रहि गए, न कलुआ आए, न कलुआ के बप्पा आए, कौनी मेर हम जाई मंदिरिया पे आखिरकार? अरे आई जाई बहिनी, आई जाई, काहे परेशान होत बाटू, अपन कुल्ला पानी करे लाग होइए, सवेरे सवेर भय बाटे, वहीं देखते हो। अरे दीदी, गौझरिया रहा तबे ओन्हे हम भेजे रहन कि जाए के बलाए लाओ। अब मने बताओ, सूरज भगवान निकरे वाला है, अबहीं तक के घर ही नाई आए। अरे का भवा हो, कवन काम बाटे अइसन कि कलुआ कहिया मारे सबेरे में सबेरे गौधरिया में महिया एकदम भेज दिउ, उजाला नाई भय रहा तबे। कहाँ जाए वाए का है? ये हमें तैयार होके खड़ी बाटिउ। मने कलिया तुमसे बताए नाई रहे ना कि मंदिर पहिया जाए के बाटे, नवरातम लाग बाटे, कम से कम एक दिन जाए कहिया मंदिरिया पहिया पूजा पाठ के आई तो वही ना तो तुम्हें भेजन ना। और का वैसे खड़ा हो जाए कहिया भर्रा नहाओ धो ओकरे बाद तैयार होके आओ। अरे हाँ, हाँ, हाँ यार, उ तो हम भूलिन गए रहन, का बताई। Sorry, sorry, I am very, very sorry। बस थोड़े देर रुको खाली खाल, हमें 2 मिनट तू दियो, हम 3 मिनट में तैयार होके आई गए। हाँ? अरे ए भैया, तू तो आई गए हो, कलुआ कहाँ रह गए आखिरकार? कलुआ काहे ना आवा बा? कहाँ रह गए हो? अरे अम्मा, तू तो जनते बाटिउ कि खेते महिया केतना जानवर आवत हैं, धान वान कुल एकदम रेढ़िन गए बाटे, नुकसान के डरिहे केतना कुल है। यही नाते हम कहेन भैया तू यहीं बैठो, हम जाए के बाटे घरा से ना लौट के आइत है। हाँ, हाँ भैया, ई तो तू बहुते बढ़िया काम किहो बाटे, देखते बाटे केतना गोरू आपन केतना जानवर घूमत रहत है। अरे हल जइहे कहूँ खेतवा में तो मार के पूरा खेतवा सत्यानाश कर डरिहे। छोड़ आए हो कलुआ का, बहुते ठीक किहो, बहुते ठीक किहो भैया। अब तू यहीं खड़ा होइके खाली खाल बतकही छाटो। एका नाई कि जाए कहिया हम नहाए धोए कहिया बढ़िया से तैयार होइके आई। अरे लेट होत बाटे, देखते हो कितना टाइम होइ गया बाटे। सूरज भगवान निकले वाला है, एकदम से तकता है खाली खाल। अरे ई का दादा, तू हमसे कहो कि कलुआ खेतवा में ये धनवा रखावत बाटे और ये कलुआ बताई यार, अब तो लागत बा फँसाइस हम्मै दादा। कहूँ मेहररुआ के समनवा हमरे बक दिहिस कलुआ ना, तो मारि के हियाँ पूरा चौपट होइ जाई, पूरा सत्यानाश होइ जाई। जौन मेहरारू के नजर मा इतना इज्जत हम बनाए बाटी आपन ना, कौड़ी के भाव चला जाई हो, कौड़ी के भाव। का रे कलुआ, तोका काव कहेन ना कि अम्मा बुलावत बाटी तोरे, हम जाइत है मिलके आइत है, तब तक ते धनवा रखाव खेतवा महिया, तो हियाँ ते का करते घरा आइके? अरे ए बप्पा, तोहे कवन मेर बताई, कैसे कहानी सुनाई हम? तोहरे मित्र चैतू के जवन मेर हाल कीन है, जवन मेर कूटिन है, कुल मिला ना कि तमाशा एकदम से ना। शरीरिया मा अइसन कौनो अंग नाई बचा है कि जहाँ हरदी ना लगावे के पड़ी ओन्ने। हाँ? तै का बकत बाटे, का तै कहत बाटे आखिरकार? आय, तोका जब कहिन ना कि तै खेतवा महिया धनवा रखाए, तो तै घरा आए का करत बाटे? इतना कुल्ले भैंस गोरू यहर वहर खुला घूमत है, तुम्हें ओका नाई पता है कि एक्को अगर जानवर हल गए खेतवा महिया, तो पूरा खेतवा नाश कइके रख दिहैं। जाओ खेते में जाओ। का बप्पा, तू एका बताए हो का? जवन बात है तवन सच सच बताओ ना। हमसे कब तू कहे बाटे कि धान रखाओ खेते महिया? हमें जवन काम बताए रहे तवन काम कइके हम आइ गएन बाटे। और वो एकदम मजा आइ गवा है। कवन काम करे कहिन ना कलुआ? कवन काम करे कहिन ना? हमहू तो बता, हमहू जानी तो। निहायत फँसाइस दादा आज। काव कही, हम्मे तो ऐसा लागत नाहीं रहा कि हमार खुद के बेटवा यही मेर के करी हमरे साथे। मने बताओ, थोड़े का प्लानिंग नाहीं कर सकत है? एकरे समनवा कहबो करेन धनवा वाली बात, रखावे वाली बात, तबो ई नाहीं समझिस। अम्मा देखो, हम्मे धान वान रखावे का नाहीं कहिन है, ठीक बाटे? हम्मे यह कहिन है कि हमार दोस्त बाटे, ई जात बा केहू से ना मिले, एका लइके चला जाओ, मिलाए लाओ। तो वहीं गए रहन मिलावे, अब उन्हें पकड़ लिहिन गाँव वाले, जौन मेर तूरिन, जौन मेर कूटिन ना, कि का बतावे। अरे बप्पा का बुलाए के लइके जात रहा, शुक्र मनाओ ना, ये गए नाहीं, नाहीं इनके रहिया तो कथरी हो जात, तू देखे लायक न रहते है। मने कहो, तू यह कुल काम करत हो, हैं? यह मेर का बहलैपन ठीक नाहीं बाटे, ई आदत छोड़ दियो, नाहीं फिर जाने रहो वही लागे, हमसे बुरा केहू होई नाहीं। अब ताको ना खड़ा होइके हम्मे, लेटे हुआ बा उतने ना, उतने हमार खुनवा खौलत बाटे, जाए के यहाँ फट देनी तैयार हो। अब्बे लइके गए होते ओका मिलावे, अब ओकरे सथवा तुहू पकड़ जाते हो, अब गउँवा वाले मार कूट डरते एकदम से ना, तो का कही तुम गाँव वाले से ना कि बेटउआ हमरे का भवा है, कहाँ मारी खाइस बाटे, हैं? ये का बताओ? आज तोहरे चलते ना करत हूँ, इतना कुल्ले बात हम्मे सुने के पड़ा बाटे। अब तू मिलो हम्मे कहूँ अकेले महिया, तब तुहे बताई थो, मेला देखे का पैसा मांगत रहे हो, मेला नहीं, तुहे एक फूटी कौड़ी ना रखब तोरे हथवा पर हम। तो ठीक है, यह कुल चीज से ना सतर्क रहो। अब यह कुल चीज के चक्कर में पड़े हो नहीं, नहीं जब पकड़ जात है ना, तेकर जिंदगी बर्बाद हो जात है। अब जाओ कहिया नहाओ धो, और ओकरे बाद जाओ, जाओ छोटकी कहिया अपन लइके आओ मंदिर पे पूजा वूजा कराए कहिया जाओ। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा कमेंट करके जरूर बतावा जाए, और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी होई वहू के प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।